खनवा बनि गा बाय कुल, जाई बलाए लाई जाए, हमें दुनो जने खाई लिहे, हमहू खाई आपन छुट्टी पाई। आही रे मोरी मइया, देखो केतना मेर मेर का खाना ये बनाए हैं। नइका भतार काटो हमरे मर्दे कमान कुल उड़ाए बाटी। देखो एक झउआ पनीर के सब्जी कढ़ाई में भर के बनाए हैं और रखे हैं पनीर काटि के। देखत ही बहिनी होरी। यह हुआ बहिनी, आपन आपन किस्मत। हमरे सबके भाग में लिखे नाई है कि पनीर वनीर खाए ले बहिनी। सब्जी न दाल अंट जाए, वह बहुत बड़ी बात है। और इनका देखो भतार काटो का बढ़िया, हमरे मर्दे का ब्लैकमेल कई के आपन उड़ावत ही हैं, मौज करत ही हैं। काव कही अब हम? लाओ यहीं से गोहराई, आवाज लगाई बहिनी, सुन लिया जाते, आ जाते तो ठीक रहा, जाए के ना परत। नहीं जो कहूँ बुढ़िया हमार आई जाई, देख ली कुल एतना खाना बनाए हन, या उनका बिटिया आई जइहें बहिनी, उनका तीन पतोहिया जौन निक्की बाटी, वो सब जनी जब आई गई बहिनी देख लिहैं, तो बड़ी टोनही हैं, वो सब जनी नजर लगाए देहैं बहिनी, टोना लगाए देहैं तो बीमारे पड़ जाब सब जने। भतार काटो नहीं कहे, हमरे मर्दन का कमान हम्मे सबका नजरही टोनही बनावत हैं ये, अपना बड़ी नीक बाटी। अब्बे तोहार आज हम नजर टोना कुल उतरवाई दीत है। जाइत अब्बे बला लाइब अपने तीनों पतोहियन का, बिटियन का। अबहीं हमरे कुछ बनो नहीं है, अब आज बनबो न करे। बलाए लाइब, यहीं सब सपार दियब मिलके, बैठ के वहाँ आपन कढ़ाई चाटियो, तब सोझाबू, तब नजर टोना न लागी। अरे अंगनू जी, सुनत हौ? खनवा बनि गा बाय, आओ खाइ लिया बाय। ए अंगनू जी, भवानी परे जाए बहिनी, एतना जोर जोर चिल्लाइत, जान पर काने में ठीठा दइ के बैठा है दूनो जने, बाप पूत। अब उठ के जाहिन का परे। हमरे यहाँ डर लागत है, जो कहूँ मोटकना घोलरो देख लेहैं, वो तो बहिनी खाइन लेहैं, छोड़बे न करिहैं एक्को दाना। लेकिन अब का करी, जाए के परी, जाए बलाए लाई जाए, वही सब जनी के जाने अपने कामेन बूत में लाग हुआ, ये हरिया अउबे न करें। जाओ, जाओ भतार काटो, जाओ हमहू जाए अपने पतोहिया बिटियन का बलाए लाई, हमें खाई लिया बढ़िया। तब आओ बैठ के आपन बुढ़ऊ, आ तोहार मर्दऊ, अंगनुआ टंगनुआ हैजा काटा, आ तू अपन यहाँ कढ़ैया घोर घोर पियो। जाए बलाए लाई जाए हमहू अपने पतोह बिटियन का। ऐसे बहिनी हमहू अपने बिटिया पतोहन का बलाए लउबे। जहली के उन्हें सबका बलाए के लइहें, तहली के हमार बिटिया पतोह है, हमहू मिलके सपार दियब इनके कुल खनवा। तब आज इन्हें सबका पता चली। अब ऐसे करे के परी बहिनी, का करब? जब न खाए के मिले कुछ तब। एक्को पैसा नाई है, एक्को जने देते नाई एक्को पैसा, तो कहाँ से लाउब साग सब्जी? देखत हियो एतना महंग बाटे साग सब्जी बहिनी, कहाँ से लाए पाउबे? ऐसा इतिहास तो नाई बा कि ठंडी के महीना हुआ बहिनी, जाए बथुआ सथुआ उखाड़ लाई खेते मा से, वही के दाल वाल बनि जाए, साग वाग बनि जाए बहिनी, का करी? अब ऐसा करे के परी ना इनके सबके सथवा, जब ना खाए पइहें तब पता चली। अरे मोटका भैंसियो लगे वली जाओ बहिनी, त इनके खर्राटवे से नींदे ना आवे। हैं, तब से आँख मूंदे परी हन, नींदे ना आवत है इनके खर्राटा के मारा। का करी, मन का तो ही मुँह पे एक ठो लात धई देई, लेकिन का कही अब बहिनी, बड़ी बड़कवा हुए, यह कुल सोचे विचारे पात नहीं तो धई देई एक लात हम। अरे मोटकिया, ए मोटकिया, मोटकी, ललकी झिनकिया। अहि रे मोरी मैया ददई, एक से बढ़ के एक खर्राटेबाज हैं दादा। यही के नाता हम इनके सबके लगे पहिनी पहुड़ित नाई। झिनकिए बढ़िया हालक खटिया डार के आपन पहुड़ित है। देखत ही बहिनी केस जौन है ये सब खर्राटा मारत ही कुंभकर्णन खान। का करी अब हम? हे लोला लाल के बिटिया होरी, तोहार सबका जब सुबेर होइ गा हुआ त उठ परत जाओ, उठ परत जाओ जल्दी से अब, नहीं अब्बे जौन है सोटा उठाइब और ये पलंग से ओहारत चली जाब, सबका बताए देइत है। देखो, अबहीं ले इनके सबका खर्राटा नाई सोवे दिहिस, अब पछिलहरवे ये आई बांग दिए लागी, चिल्लाए लागी। का जनी का डोकरहा का घटा रहत है पछिलहरवे से, का निकाव करे के रहत, तौन उठावे लागत ही। रे हे घुंघटारो भतार काटो, जौन बहुत खर्राटा मारत हयू, अब उठ परत जाओ, दिन चढ़ी आवा है दिन। अरे दादा, हमरे खिया जेतना आती हुअत है, ओकर कौनो जवाबे नाई है। ये तीनों जनी परी हैं भैंसियन खान, अब वो दोनों जनी के देखो, केस परी बाटी, उन्हों दोनों जनी के जल्दी उठे के मन नाई कहत है। कथी ललकिया भतार काटी का हमरे मुँहा पर लतवा आपन धरे बाय। अब कौन मेरी का चिल्लाई? अब बुढ़िया जान जाई कि जागत जात ही, बोलबा नाई करत ही। अब का जनी का ई बूढ़ा टूढ़ा आज पछिलहर में चिल्लाए लागी है दादा। का बात होइ गए है? हमरे तो बहिनी हँसी छूटत है सबका खर्राटवे सुनि के। काव करी दादा, यस न हुआ हमरे तेजस हँसी छूटि जाए, बुढ़िया जान जाए कि हम जागित बाटे तो हमें कौनो टहल कहि दिए। हमें चुपाई मार के परी रहे के परी बहिनी, का करी? अरे हे लोला लाल के बिटिया, दलिद्दरवन के बिटिया, हलवाइयन के बिटिया, उठ परत जाओ, उठ परो, कामे खातिर नाई बलाइत है, तुम्हें सबका गोहराइत है। हाँ, उठत जाओ, एक चीज बताइत है सबका, जल्दी उठत जाओ। अरे हे मोटका घौलरा हथिया नंदनियाओ, उठबू, उठबू, एक बात तुम्हें सबसे कहे कहे, जल्दी उठ। देखत ही बहिनी, केउ जनी के नाई सुनात कि केउ जनी उठ पा रहे, जल्दी नाहीं उठ जाती है, यही मना कहत उठाई ले सोटा, अब भद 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 पीटे लागी अब्बे सबका। त अब्बे सब जनी देखो कैसे उठ जात ही भन्न से, वह नाहीं करा चाहित है, अब वह ये सब चाहत हैं। रे हे बसंतिया भतार काटी, तुहुक नाहीं सुनात है रे, उठ परत जाओ अब। ला बहिनी उठ जाई, का जनी बुढ़िया काहे खातिर गोहरावत, तनी देर से परेशान है, यह मेर नाई करे के चाही बहिनी। अब कौनो बात हुए बाद में पछताए के परे, त कौन मतलब निकरे फिर बहिनी उठ के। ला उठ जाई तो। का होई गा बूढ़ा, जौन इतना सुबह तू चिल्लाए लागी है, जान पत केतना विपत आइ गया तोहरे ऊपर, का होई गवा? अरे मोटकनौ भैंसियो, कौनो विपत नाई आइ गए है, कामे खातिर गोहरावत रहिन तोहे सबका। नैका जौन है कुल मेर मेर के खाना बनाइ के धरे बाटी, चलो न हुए वहीं खाइ लीन जाए, आपन खाइ पी के तब आवा जाए। काहे नैका कहे बाटी का कि आवत जाओ खाइ लियो भाई? नैका तोहे खानवा दे हैं खाए खातिर, जौन जाती बाटी खाए। अरे मोटकनौ, नैका खाए के ना दे हैं, बनाए के रखे हैं, गई हैं उन्हें अपने बुढ़ऊ का, आ जौन है अंगनू का बुलावे खाए खातिर। आ चलो जल्दी को बुला के लइहे, तलिक हमरे सब खाइ लीन जाए आपन जल्दी जल्दी, जानियो। नहीं अब्बे बनावे के पड़ी, कुछ हइयो नाहीं बा, सागो सब्जी कुछ नाहीं बा, दलियो नाहीं बाटे, तो का खाबू, खाली नून भात खात जाबू? हाँ तो बूढ़ा चलो जल्दी से, तब कहे यह मेर कहि के नाहीं गोहरावत रहू, जगावत रहू। हम जानी वैसे चिल्लात, हम तो जगते रहन कब्बे से, नाहीं तो तू गोहरावत रहू तब्बो जागत रहन, लेकिन नाहीं बोलत रहन कि कौनो बेर तू टहल कहि देबू। चलो जल्दी खाए आवा जाए तब। देखत हो केतना नीक का खाना बनाए हैं। काव कहे खनवा देख के एतना तेज भूख लागि गए है। यह मना कहत खूब खाए ले अच्छा कहे कि 3-4 दिन ले भूखिए न लागे। अरे बड़की जिज्जी, खिरिया तो एतना नीक के बनाए ही, कुल मसाला वसाला देखो के डारे बढ़िया, काजू बादाम वादाम। हमें सबका तो कहियो आँखियों नहीं देखे के मिलत रहा। खीर बनावा जात रहा तब आधा दूध रहत रहा, आधा ज्यादा पानी रहत रहा, ओहिम खाली भतवा डार के चुरे दीन जात रहा, चीनी डार दीन जात रहा, और कुछ कब्बो मिलते ही नहीं रहा है। आ इनका देखो बनाइन है बढ़िया, जौन मेर के बनाए हैं कि काव कहे। पहले खा लिया जा माई होरी जल्दी जल्दी, तब बैठ के चली बतुआई चले, केतना नीक बना है, केतना नीक नाहीं बना है। नहीं अब जवाई जाई नहीं किया ना, तो खायू ना दे। अरे बूढ़ा, का सोझे पुड़िया मुँह में डाल ले का? कुछ तो टइमिया लगबे करी खाए मा। अब आ जइहें तो आ जइहें, जब खाए बैठा गा है तो खाए लीन जाई। का कइ लिया है? खा ले बसंतिया, खा ले जल्दी जल्दी, खा ले। और ले ले खिरिया, खाए ले, अच्छा खाए ले। नहीं कहाँ ये मेर के खीर खाए के मिलत है जल्दी से। देखियो, जाहे के डर रहा वह भा, इतना तेज तेज तुहें सबका गोहरान, तुहें सबका आवाज नाहीं गे काने तरे। आ ये सब जनी का जनी कहाँ सुन लिहिन चली आई सूंघत सूंघत कुकरवन खान। देखा बैठ के केस खाए लिही कुल खनवा। खा ले मोटकनौ, खा ले अच्छा कहे। कहियो ये मेर के खबा तो पाए ना होबू खाए का। अब बना बनावा पाए गए हो मुफत का, आई बढ़िया बैठ के खाए लिहो। तब अच्छा खाए लिहो, काहे से 2-4 रोज तोहरे भूख ना लागे फिर। बड़की जिज्जी, हम तो खाए लिहन अच्छा कहे। अब लाओ भैया बहनन के कमेंट पढ़ दीन जाए, इन्हें जौन कहे तौन कहा करें आपन। अनुज भैया कमेंट करे हैं, "वेरी नाइस वीडियो।" अनुज भैया, आपका कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। दिव्यांश यादव भैया कमेंट करें, "बहुत अच्छा।" दिव्यांश यादव भैया, कमेंट करे के लिए आपके बहुत बहुत धन्यवाद। नंदनी तिवारी बहनी कमेंट करें, इमोजी। नंदनी तिवारी बहनी, कमेंट करे के लिए आपके बहुत बहुत धन्यवाद। केकेडी भैया कमेंट करें, "का जी, अभी मेरा तबीयत खराब है, इसलिए हम आपका वीडियो नहीं देख पा रहे हैं, प्लीज माफ।" केकेडी भैया, कमेंट करे के लिए आपके बहुत बहुत धन्यवाद। और केकेडी भैया, हम आपके लिए प्रार्थना करब भगवान से कि आपके तबीयत बहुत जल्दी जल्दी से ठीक हो जाए। नौरुद्दीन चौधरी भैया कमेंट करें, "वेरी नाइस वीडियो।" नौरुद्दीन चौधरी भैया, कमेंट करे के लिए आपके बहुत बहुत धन्यवाद। रीना सिंह बहनी कमेंट करे हैं, "वेरी वेरी नाइस वीडियो।" रीना सिंह बहनी, कमेंट करे के लिए आपके बहुत बहुत धन्यवाद। संजय भैया कमेंट करे हैं, स्माइल वाला इमोजी। संजय भैया, आपका कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। विनीता चौहान बहनी कमेंट करे, "नाइस वीडियो।" विनीता चौहान बहनी, कमेंट करे के लिए आपके बहुत बहुत धन्यवाद।